ललका बहिनी, बिटिया सुबेरवे से देखत हई पढ़त है, पियास गइली होई, भुखाई गइली होई, लाके कुछ बनाए के नाश्ता पानी दे देल होतू। काव बताई तोहके, इतना ना पढ़ावा बिटिया के कि दुबराई जाए, खाए पिए बिना मर जाए। कि जिज्जी, बिटिया हमार सुबेरवे से नाश्ता पानी कइके तब आए के पढ़त है बैठ के। ऐसे थोड़ी ना है कि बिना खाए पिए भूखे पियास से मरे देब हम अपनी बिटियवा के। नाई जानत हउ बड़की जिज्जी, हम अपने बिटिया के सुबेरवे लाई के दूध में बादाम पीस के लाई के एक गिलास बनाए के पियाए देला, तब जाए के पढ़े लिखे हमार बिटियवा, ओइसे नाई बैठ के पढ़ैले। हम सोचत हई हमार बिटिया निक से पढ़ी लिख लेई, आगे कौनो लायक बन जाई तो हमनन के नाव रोशन करी। यही से का करी दीदी, घर के कौनो टहलिया नाई बजावे देइला, हमही कई लेइला कुल। हाँ, उ तो ठीक है बहिनी, लेकिन बिटिया के पढ़ाई लिखाई के साथ साथ कुल के ढंग गुण होवे के चाही, खाना बनावे के आवे के चाही, कुल साथ साथ सिखावे के चाही। लेकिन हम जब देखी ले बिटिया के बस पढ़ती मिलई ले। इतना नाई पढ़ावा, तनकी आरामो करे के चाही। बिटिया, कुछ खायो पियो कि बस तहार मम्मी ऐसे ही तो है, कहीं कहीं खिया के पेट भर देली है? बड़की मम्मी, हमार मम्मी सुबह में बादाम पीस के दूध में डाल के एक गिलास हमें सुबह पियाई देले, फिर आधा घंटा बाद नाश्ता पानी में चाह, पकौड़ा, ब्रेड उहो बनाई के हमार मम्मी हमें लाई के दे जाइले। ए खायल करीला, पढ़ल करीला। ना बड़की मम्मी, ना तो हमरे भूखिए लागत, ना पियास लागत, ना थकनिए जहिराइले। हमार पढ़ाई लिखाई के साथ साथ नाश्ता पानी खाना कुल चलाला। बिटिया बहुते मेहनत करत है, हमहू देखत हई। बढ़िया से पढ़ा लिखा, कुछ बना, हमनहुन का नाव रोशन होए, ताकि कि हाँ, मोटका जिज्जी के एक ठे देवरानी की बिटिया है, पढ़ी लिखी कुछ बन गई है। या हमार आशीर्वाद तोहरे साथे है, मेहनत से पढ़ा, जरूर कुछ बनबू। ठीक है बिटिया, तू मेहनत से पढ़ा, हम तोहे खातिर जात हई आलू पराठा बनाई के लाइब गर्मा गर्म। अरे बिटिया, आलू पराठा के साथ का चटनियो बनाई के ले आई? नहीं मम्मी, जा खाली पराठा लेती आवा, खाई ले। अबहिन तो ये ब्रेडवा खाई के एको घंटा नाई भय बैठी है। अच्छा बिटिया, तू मेहनत से पढ़ा, खाली काम का टेंशन ना ल्या, हम अकेले अबहिन घर का टहलिया बजावे भर के हई। बड़की जीजी, केलवा पक गयल है पेड़वई में, एक काम करतू, काट के सब दई देतू, खाए पी लेत। हम काट देल होइत का बताई बड़की जीजी, जात ही पराठा बनावे अपने बिटिया खातिन। लाओ ना बड़की जीजी, केलवा काट दीहू। तार काटियो, आइल है केलवा खाए, तब से इहे हम सोचत हई कि पढ़िया तिहे बैठ के, पढ़ के जल्दी से जाए, हम अकेले केलवा काट के उठाए ले जाई, खाई ले। तब से यही से पढ़त इहे, एकर पढ़ाइये नाई खत्म होत। से ललकी भतार काटी, ओइसे ओकर बिटिया वो है, यहाँ से जाए के नउवे नाई लेती है, बतावा ले। हमरे देख के लालच लागत है, इहे मन कहत ही लागे हम खाई ले। भतार काटी ना यहाँ से जाए वाली है, ना हमें खाए के मिली लागत है। लागत है भतार काटी, यही लागे पढ़ लिख के कलेक्टर बन जाई, अक्के दिन ही पढ़ ले। ई नाई कहत है कि जाई महतरिया गई तो हमहू घरा जाई। बड़की मम्मी, कुछ बोलत है का? नहीं, नहीं, हम कुछ नाई बोलत हई बिटिया, इहे सोचत हई कि तोहार मम्मी कहि के हम्मे काव गई, उहे हम सोचत हई काव कहि के गई, हमरे याद ही नाई आवत है। बड़की मम्मी, हमार मम्मी कहि के गई है केलवा काट ले चल तू, सब है दे दे तू, सब खाई लेते हैं, नहीं तो ई पेड़वे में सड़ जाई। हाँ बिटिया, अबहिन निक से पकलै नाई है, तनी दुई दिन और पकै द्या, तब काट जाई। हम जाए के टोई रहली, खाली पियरैले है, अबहिन पकल नाई है बच्ची। कल है बच्ची, देख लेत है, देखी पकल है कि नाई, अबहिन कल्हिए टोए रहली है। बिटिया, टोई ली है फिर से, अबहिन नाई पका है, दुई दिन का कसर है, दुई दिन और रहै देई, पक जाई तब खावा जाई। या हम जात है, तो यही पढ़ो बैठ के, अक देखो, ताकि कौनो चोरी वोरी ना कैले केला के। ठीक है बिटिया? चलत है चाची, हमहू चलत है, इहाँ रहि के का करबे? तब से खड़ी खड़ी हमरे नाई समझ में आवत आज हम काव करी। बस इहे मौका के तो इंतजार है, जब इहाँ केहू नाई रहे, तब हम आई के केला के पूरी घरिये काट के धई लेई, ताकि एक रोज रोज दू दू तीन तीन छिम्मी खाई मजे से, आ चाहे केहू खाए चाहे जिन खाए, हम का करी? हम हित लाग लगाए है, न केहू पानी देवे वाला रहल है, न केहू कुछ। चिकने खाली पकी गयल है, दीदी बड़की काट के दे द्या, सब है, सब खाई ले। हो देखला, जैसे हम गंवार सभ्भे लागत है, इतने मेहनत से जियौली है, इतना बड़ा होइ गै फरल त आज चिकने काट के सभ्भे दइ देई। हम अकेले खाब, काहे केहू के देई? अपने नैहरे से लाइके लगाए है। अरे बसंतिया, तई तो जाती रही है, अब का रुक के करती है? तोका कौनो काम नाई है? पढ़ती है, पढ़ई दे। का डिस्टर्ब पे आई के कैले जात है यार, तब से बतिया, बेचारी पढ़ेउ नाई पाई। का तो देखत है, बेचारी के बड़िए चिंता है। का बात है बेचारी में? आई, तू जाए के अपने घर पढ़ा, इहाँ का करत हवा? अब हम तोहसे पूछत हई, तनी बतावा तो। तो कुछ काम से आए रहे, तोहरी बड़की मम्मी बुलाए रहीन, लेकिन उ तो चली गईन, कुछ कहबे नाई किहिन का करे बुलाए हईन। अब बुलावत है, देखी का करे हमका बुलाए रहीन। है, तुम बुलाई के पूछो, हम तो चलत हैं। इतना पढ़त है, थोड़ी ना अपने सेहत पे भी ध्यान रख। हमेशा पढ़ती रहती है, खाए पिए के चाही, पढ़ऊ लिखऊ के चाही। तब से देखत ही बैठ के पढ़े जात ही, पढ़े जात ही, न केहू से बोलत हो, न चालत हो। हो, हम पढ़त चाहे दिन भर रही, चाहे दिन भर बैठी रही, तोसे ओसे का मतलब है? तुम एक काम करो, अपना घर जाओ, हमार भेजा खड़े खड़े यहाँ मत खाओ, हम बस इतना बताई देत है। हम तो घरे जात रहेन, तोहरी बड़की अम्मी पता न कानी का हमका बुलाए रहीन, लेकिन बुलाए के तो अपने पुण्य घर चली गईन। हमका तो बस तब से खड़े खड़े इंतजार करवावत हईन। बड़की मम्मी बुलाए रहीन तो बड़की मम्मी के यहाँ जाओ, तो हमरे सर पे आइ के का कचर पचर लगायो है? आओ, बेफजूल में गुस्सा करती है, ऐसे सीधे ही बोलत है, टेढ़ा ही बोलती है, बोलहु के नाई तमीज है, इतना पढ़ने का अहंकार का हुई गया है। चलो भैया, अब बुलाई ली बड़की चच्ची के, देखी काव बुलावत रहीन। बड़की चच्ची, मोटका चच्ची हो, मोटका चच्ची, इहाँ आवा। कहाँ हउ हो? हमका कब से बुलाई के अपने पता न का जनी कहाँ फरार होई गयू, तब से नाई यहाँ तक दिखाई पड़ियू। का भूता, का बुलावत हया? तब से आई के खड़ा रहा, हम तो सोची चला गया, तो यही नाई बोलई के कि तोहरा ही काम से रुका है। हम तो सोचत रहे कि कौनो काम से आए होबा, फिर चला गया, हम ध्यान ही नाई दिहन। बिटिया पढ़त रही, बस हम बिटिया के ध्यान में रहे। का कौने काम से बुलाए रहू? अब बतइबो करबू का काम रहा? इधर देखो उधर, ललकी के बिटिया बहुत ध्यान से पढ़त लिखत है, हमसे ही नाई देखा जात है। एक काम हमरा करो, एक दिन ना एका लेके भाग जाओ, हम तोका ना 1 लाख रुपया देबे। ई का बोलत हो बड़की चच्ची? आई, कौनो अपने बिटिया के बारे में ऐसा बोलत है? गांव घर की लड़की है, हम लइके कैसे भाग जाई? नाही, ई बहुत गलत काम है बड़की चच्ची, ई बहुत गलत काम है। बड़की जिज्जी कानी का खुसुर फुसुर लगाए हिन वह बेटहनवा से। तनी हमहू नजदीकवा से आके सुनी, का धीरे धीरे बतियावत हिन। ओ बबुआ, बहुत बड़े शरीफ बने के रहाई देव। आजकल के फैशन हुई गया है, लड़का लड़की लइके गांव गांव से भागत हैं। तुहसे एक छोटा सा काम नाई होत है, लड़की के बिटिया के लइके भाग जाओ, हम तुहका 1 लाख रुपया नगद और बाकी 50,000 रुपया भागे के बाद, 1.5 लाख पूरा रुपया देबे। सोच लियो बाबू, सोच लियो। चलो ठीक है, जब तू बड़की चच्ची बोलत हो, हम लड़की के बिटिया के लेके भाग जाबे, लेकिन हमरे घर वाले जब ई जनिहे कि हम लड़की के बिटिया के लेके भाग गए हैं, उ तो हमार हुक्का पानी बंद कर दिहे, हमें घरहू में ना आवे दिहे। तब का करबे चाची, तब हम लेके कहाँ जाबे? देखो बाबू, तू ओकर चिंता मत करो, हम संभाल लेबे कुल, ठीक है ना? केहू ना जान पइहे के भगौले, के लइके भागल, ठीक है ना? बस तू एक आध महीना लइके कहीं गोल होई जाओ बाबू, ओकरे बाद लाए के फिर छोड़ जाओ यहाँ। देखो बाबू, इतना बस काम कइ दियो ना, पेपर है, पेपर देवे के डेट निकल जाए, जब पेपर होई जाए तब एके लेके आके फिर छोड़ जाओ, ताकि जौन इतने मेहनत से पढ़ लिख के कलेक्टर जात हिन बने, इनके पढ़ाई लिखाई पे पानी फिर जाए। बाबू, अब हम चलत है, नाही तो कौनो सुन लीहे ना, तो बहुत बवाल होई जइहे। हम गत्ते से सिरक लेत है, बस अब कुछ देर बाद तुहू सरक लिहो, ठीक है ना? देखो बाबू, जवन तुम बड़की जिज्जी से बतियावत रहो, हम सारी बात सुन लिहे, समझ गया? बहुत ज्यादा दिमाग ना चलायो, और एक बात हमारी कान खोल के सुन लियो। तो बाबू, जौन बड़की जिज्जी तोहसे बतियावत रहीन, सारी बात हम सुन लिए, तुम्हारी और बड़की जिज्जी के। अब एक बात हमरहू सुन लियो। काम करो, बड़की जिज्जी के बिटिया के लेके भाग जाओ, हम तोका 1.5 लाख रुपया नगद और भागे के बाद 50,000 रुपया, हम 2 लाख रुपया देबे, हम बताई देत हैं। तुम एक काम करो, बड़की जिज्जी के बिटिया के लेके भाग जाओ। ठीक ललका चच्ची, तुम ठीक कहत हो। तोहरी बिटिया की पढ़ाई ना मोटका चाची से नाई देखी जात है। हमका बहुत गलत राह बतावत रहीन। हम एक काम करत है, उनका बात नाई, तुहरी बात मान लेत है कि हम मोटका चच्ची की बिटिया के लेके भाग जात है। चच्ची, तुम चिंता मत करो, अपने बिटिया के बढ़िया से पढ़ाओ लिखाओ। बबुआ, हम तोहरे 1.5 लाख रुपया का बंदोबस्त कई देत है, ठीक है ना? तुम सुबेरे होते मोटका जिज्जी के बिटिया के लेके भाग जायो, ठीक है ना? ई लेओ बाबू, हम अपने शर्त के अनुसार 1.5 लाख रुपया ले आए हैं। ई ले जाओ, बड़की जिज्जी के बिटिया के भगाई ले जाओ। फिर जौन 50,000 रुपया है, भगाए के बाद मिली, ठीक है ना? देखो, कल सुबेरे होते लेके निकल जाओ 4 बजे। ठीक है, ठीक है चच्ची, तुम चिंता बिल्कुल मत करो, हम 4 बजे काव, लेके 3 बजे निकल जइबे। बाबू ना भैया, सबसे बड़ी रुपया। एक काम करत है, लड़की के बिटिया ही पढ़त रही, चली गई, केहू नाई इहाँ है, ऐसन मौका दोबारा नाई मिली। यही लागे चलत है, केरा घारी पूरा काट के घर में ले आए के छुपाई लेबे, रोज रोज एक एक दर्जन खइबे। इतनी समय हम बहुत दुबरात हई, हमरे तनको जैसे जंगरे नाई रहि गए, हमरे तो चक्कर आवे लागल है। बप्पा रे बप्पा, मड़ई तो चढ़ गईली, कहीं कौनो भतार काटी देखत न होए, नाही तो हम का करबे, केरवो ना खाए पइबे, बेइज्जती ऊपर से होई। जल्दी से काट के उतरी। दैया रे दैया, कहीं कौनो आवत न होए। दैया रे दैया, हमका तो बहुते डर लागत है। निकल ले भैया, निकल ले, नाही तो कौनो देख जाई, बहुते बेइज्जती होई। थे अकेले अकेले खाब, बढ़िया से पकि गयल है, केहू भतार काटी के नाई देबे। कहियो एक लोटा पानी केहू नाई जाए केला क जरी डलले। हो देख ला, हम सींची ला, खाए के दाएं सब है, केहू के नाई देबे। मोटका चाची, हे मोटका चाची, एक बात हम सुनली है, जौन यही वह दिनवा लौंडवा खड़ा रहे, उहे तोहरे बिटियवा के भगाए लई गयल। तू मजे से जौन केला बैठ के खाती हऊ। का बोली बसंती बिटिया, काउ बोलिउ? हमरे बिटियवा के भगाए लई गए? अरे मोरी मैया, हम तो लूट गईली, बर्बाद होई गईली। आय रे ददई, ई का कैली रे दहिजरी, भतार काटी, हमार नकिया कटाए देहली। बड़की जिज्जी, एक बात हम सुनली है, इहे जौन वह दिनवा गौवा मा बैठहनवा खड़ा रहल है, तोहरी बिटियवा के तो भगाए लई गयल। अरे मोरे ददई रे ददई, ई का होई गयल? अरे मोरे दैया रे दैया, ई का कैले? नकिया त कटाई देहले। अगर वही सथवा भगही के रहल, मोके बताई देली होत, ओकर बियाह करवाई देहले होतू। अरे मोरे दैया रे दैया, मोके कहीं के नाई छोड़ले। अरे मोरे बप्पा हो बप्पा, अरे ए कलुआ के पापा, अरे घरे चली आवता हो। आ बड़की जिज्जी, जैसन करनी वैसन भरनी। हमरे बिटिया के चलल रहलू भगावे, ई नाई जानत हऊ, हमरहो नाम ललका है ललका, तोहरे बिटिया के उड़ा देहली। अब चाहे बप्पा के बोलावा, चाहे कलुआ के पापा के बोलावा, चाहे दैया रे दैया करा, चाहे गिरिन नहीं नाचा छटपटा। केरा खाए बैठल रहनो, अको केरवो नाई खाए पौनो। अरे मोरे दैया रे दैया, इतनी मेहनत से काट के लैनो, का कैली रे दहिजरी भतार काटी, मोर नकिया कटाए देहली। भतार काटो, आवा तुहे जियते कराही में धई के उसीन लेबो। बड़की जिज्जी, ज्यादा चिल्ला उल्ला मत, बिलाप इतना नहीं करा, नहीं तो गाँव के मनई जान जइहैं और गाँव में आफत आई जाई। अबहिन केहू नाई जानत है, ये अपने ही घर के सब जानत है। बताई देत है बड़की जिज्जी, चिंता मत करा, बिटिया के ढूंढ के ले अइबे। एकदम नाई रोया गाया ना बड़की जिज्जी, एकदम शांत होई जा। ठीक कहत ही ललकी, काउ बताई, भतार काटी भाग के त हमार नाक कटवाई देहले, न हमसे रोउतै बनत है, न केहू से बतौतै बनत है। अब काउ करी, कलुआ के पापा के बताई देब, उ तो हमही के जान से मार दिहे। अरे मोरे बप्पा हो बप्पा, ई काउ करी रे भतार काटी। हाँ दोस्तों, आज का हमारा कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक है। आगे की वीडियो को देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें, बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलिए। और हाँ दोस्तों, हमारे कार्टून कॉमेडी वीडियो को आप जहाँ से भी देख रहे हैं, अपने शहर का नाम कमेंट में ज़रूर लिखें। दोस्तों, ये पार्ट 1 है। पार्ट 2 देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें। हमारे चैनल का नाम अवधपुरी कार्टून है। और हाँ दोस्तों, हमारे कार्टून कॉमेडी वीडियो को देखने के लिए आप सभी दर्शकों को बहुत बहुत धन्यवाद।